रूसी होई गई बा। रूसी होई गई बा? हाँ अम्मा, एकदम उजरौटी भा बा मुड़वा। अरे ठंडिया में रुसिया उधरियाई जात है, सबके मूड़े में होई जात है, का हमरे मूड़े में? अरे नाही अम्मा, तोहरे में कुछ ज्यादा ही भई बा। हाँ, एनहन बिचवा तेलवा नाई लगावती रहन मुड़वा में, वही से रुसिये ज्यादा होई गई। देखो मोटकी, ढील उल त नाई परा है, बहुत खजुआत है मुड़वा। हाँ अम्मा, देखत तो हई, मुला देखाती नाई है एक्कौ, न लिखिए न ढिलवै। अरे भैया, ये अम्मा, हो देखा हमार भैया आई गए। अरे मोटकी, तोर भैया तो खिचड़ी लइके आए। अब भवानी जाए बहिनी, अबही 15-20 दिन बा खिचड़ी। मुला हमरे मोटकी के भैया आजै खिचड़ी लइके चला आए। अरे मोरी मैया रे, एक बोरिया खिचड़ी आई बा। अरे भैया, आवा, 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 बैठा भैया, बैठा, बैठा। पाए लागी अम्मा। खुश रहा बबुआ, जिया नीके रहा। दीदी प्रणाम। प्रणाम भैया, प्रणाम, खुश रहा। अरे भैया, आवा बैठा खटियावा पे। हे मोटकी, जा कुर्सी लेके आ जल्दी घर में से, जा ले आ कुर्सिया जल्दी से। अरे रहै दिया अम्मा, रहै दिया, परेशान ना हो। काहे भैया? हे अम्मा, जनती नहीं हमार ड्यूटी रहत है रोज, ड्यूटी से छुट्टी बाय ना, अब अबहीं हमका बुआ खिया जाए के बाय। अरे तो भैया आवा बैठा, कुछ चाह नाश्ता कर लिया, तब वही लागे जाया। अरे जा रे मोटकी, दा मिठाई उठाई लेके आ, दे अपने भैया का पानी वानी। आ जा जल्दी से पकौड़ी वकौड़ी छानू, चहिया वहिया धारू। अरे नहीं नहीं अम्मा, रहै दिया, परेशान ना हुआ, हम रुकब ना, काहे से हम ड्यूटी छोड़ के आए हैं। बस हमरे लगे 1 घंटा टेम बा, अब हियाँ अउते अउते आधा घंटा होई गवा, अब आधा घंटा बुआ खिया आवे जाए में लाग जाए, वैसे हम 10-5 मिनट लेट होई जाब अम्मा। आ चाय नाश्ता करवावे लगबू तब हमें बहुत लेट होई जाए। जा भैया, इतना दिन पे अउबो किहा त एक घूंट चइहो ना पीबा। अरे अम्मा देखा, कहियो छुट्टी के टाइम में आउब तो रहब रात भर, फिर बनाई खवाई जौन मन कहे। अच्छा ठीक बा भैया, आया जब कहियो छुट्टी रहे त। हाँ हाँ आउब। हाँ हाँ आया जरूर भैया, भुलाया ना। ले बहिनी तोर खिचड़ी। लिया अम्मा 500 ले लिया तू आपन खिचड़ी। अरे मोरी मैया, 500 मिली बा। ले बहिनी तहू 500 आपन खिचड़ी। अरे भैया, एकर कुल के कवन जरूरत ही रहे, एक बोरिया सामान वैसे लेके आए हैं। अरे काहे ना बहिनी, साल भर में एक दाईं तो खिचड़ी घुघरी लेके आई थी, और साल भर में एतनो न तुहका दियब तो काव दियब, का एतनो तोहार हक ना आई ना? अरे हाँ भैया, वो तो है ही बा। अच्छा हे बहिनी, अब हम चलत हई, कौनो दिक्कत परेशानी होए तो तुरंते हमरे लगे फोन करियो। अच्छा अच्छा ठीक बा भैया, बताओ। हाँ, पैसा वैसा के दिक्कत हुए ना, कौनो और समस्या आए तो हमरे लगे तुरंते फोन किहियो। ठीक बा भैया। चलो भाई दीदी, प्रणाम। जी भैया, नीके रहा, बना रहा। अच्छा हे अम्मा, यही लगे बताए दिया थई, खिचड़ी खवाउब अपने दीदी का आने। पठाई दियो, ना कहा हमरे ई करे के बा, हमरे ऊ करे के बा। हाँ हाँ ठीक बा भैया, आया लई जाया खिचड़ी दिने, जइहे टहरी अइहे अपने नैहरे, वैसे मेला वाला देखी अइहे। हाँ हाँ, उहे मेला देखे ताईं तो हम कहते हैं। ठीक बा भैया, कौनो बात ही नहीं ना, आया लिया के लई जाया। हाँ हाँ, हम तो उबे करब। अच्छा चला भैया अम्मा। जा भैया जा। अरे मोटकी दुलहिनिया, तुहर भैया तो बहुत बड़ी बोरिया में खिचड़ी लइके आए हैं। लाओ खोल देखी तो, काव काव लाए हैं। अरे अम्मा, हम वैसे ना उठी पाई थी, पता नहीं बड़ी बोरिया कैसे उठाए पाओ। अपने ना देख लेती। अच्छा ठीक बा, हम ही देख लिया था। पहले पैसवा गठिया लिए अपने अचारवा में। अरे मोरी मैया रे, का भाई अम्मा? अरे मोटकी, तुहर माई तो बहुत आइटम भेजे हैं। गठरी न गठरी देखात बिया, पन्नी न पन्नी। अच्छा। अरे हिया देखो, लाई आई बा, गट्टा आई बा, बतासा आई बा, ढूंढी देहे हैं, लड्डू देहे हैं। हो देखा, दरौका उर्दौ दई देहे हैं तुअरी में, आधी बोरिया चौरौ बा मंसूरी। अरे दुलहिनिया, अबकी तुअर माई हरदइये से ज्यादा खिचड़ी भेजवाए हैं। अरे बे अम्मा, अब हमार भैया पुलिस वाली नौकरी नाई करे लागे। हाँ, तबै तो इतना देहन है। अच्छा हे दुलहिनिया, ले जा एका धइ आओ घरे में। अब जात है खेते, खेते से लौट के आउब तो टोला पड़ोस में बांटब सबका। जा अम्मा, जानती नहीं है, हम अपना ना उठी पाई तो का जानी कैसे बोरिया लेके जा। ले ना जा तो तू ही धरा उठावा। अच्छा ठीक बा, मोटकी तो बैठी रहो, हम ही लेके जात है। ई, अरे मोरी मैया रे, उठाता नाई ना। अरे बापा रे, बड़ा गंभीर बोरिया बा दादा। अरे मोरी माई रे, अरे दादा रे, अरे बड़ी गंभीर बा रे मोटकी। अरे अम्मा, ले जा तू हाली हाली रह के आऊ तू। अरे मोरी मैया, धया मोटकी, बड़ा गंभीर रहा। अच्छा अम्मा, अब हम जात है खेते, तहा जब मन कहे तब आयु। अच्छा ठीक बा, जा। देखा यह बहिनी, हमरे बड़की पतोहू खिया से एतनी घुघुरी खिचड़ी सब आई गए। अब हमरे छोटकी के नैहरे से अबहीं कुछ ना आवा। अरे वनहन सदै के दलिद्दर हैं। अरे ए छोटकी पतैया, छोटकी पतैया। का आय अम्मा? चली आए मुँह लेहे, का आय अम्मा? ई बतावा, टोला पड़ोस मा, गाँव देश मा, सबके घरे घुघुरी खिचड़ी आए गए, तोहरे नैहरे से कहिया आए? हाँ अम्मा, अबहीं ना आए बा हमरे नैहरवा से, कि जान दुई चार रोज मा लइके अउबे करे हमार भैया। दुई चार रोज मा लइके अइहैं। अरे तोहार भैया कहियो ना लइके अइहैं घुघुरी खिचड़ी। अरे यस काहे कहती है अम्मा, जौन आटा जुरत तौन लइके अउते नैहर सलिया। हाँ तो अबकी तोहरे नैहर से काहे ना आई खिचड़ी? तोहरे माई के कुल बरी गवा बा, एक ठो बिटिया का खिचड़ी ना पहुँचाए पाउती। टोला पड़ोस हमका थूकत हैं कि हो बड़की खिया से खिचड़ी आई, छोटकी खिया से कुछ अउबे नाई किहिस। का जवाब हम दी टोला पड़ोस का? जेकरे जेकरे खिया लइके जाई थी दिए कि हे बहिनी लिया हमरे बड़की खिया से खिचड़ी आई बा, तो सब पूछा थी कि छोटकी खिया से काहे ना आई बहिनी, छोटकी खिया से काहे ना आई? कान खोल के सुन लिया, अपने माई से कह दिहू कि टीएम पर खिचड़ी पहुँचवाई दई है, हमें टोला पड़ोस में बैना बांटे के रहत है। अच्छा ठीक बा अम्मा, चलत है यही लागे अपने माई के लगे फोन करब, कह देब अम्मा हो हमार बूढ़ा ऐसे ऐसे कहती है। हेलो, हाँ बिटिया, हाल चाल ठीक बा? भले हयू? हाँ अम्मा नमस्ते, हम तो भले हई माई, तै भले है? अरे बहिनी भले कहाँ रही थी, तबीयत हमारे सही गड़बड़े चलत बिया। अरे अम्मा तबीयत खराब बा तो बाबू से कह दे दवाई लाई दिए। अरे बहिनी कहाँ से लइके आवे तोहार बाबू तोहार भैया दवाई हमारी ताई? जनती नहीं यहाँ 6 महीने से तोहार भौजाई बीमार चलती बिया, सारा पैसा वही के दवाई में खर्चा हो जात बा। अरे माई, अबही भौजी के तबीयतिया नाई ठीक है। कहाँ ठिकान बहिनी, आरामवई नाई हुआ त बा। अच्छा चला छोड़ा हटावा बहिनी, ई बतावा तू भले हयू? हाँ अम्मा, हम तो भले न हई, लेकिन हे अम्मा, हमार बूढ़ा हमका ताना मारत रही, कहत रही कि सबके नैहरे से खिचड़ी आई तो तोहरे नैहरे से काहे ना आई? अरे बहिनी, अपने बूढ़ा के हमार मजबूरी बताई दिया, कह दिया कि हमार भौजी बीमारी है, हमार माई परेशानी है, हमारे घरे हमार बाप और हमार भैया दुए जने कमैया है, नाई अबकी आटा जुरत बा, अबकी समझ लिए। अगवा ले भगवान नीके नीके राखे रहिहैं त हम तहार घुघरी जरूर पहुँचवाब खिचड़ी बहिनी। अच्छा ठीक बा अम्मा, कह के देखत हई बूढ़ा से। बतावा ले बहिनी, हमार भौजाई परेशान बा, हमार माई परेशान बा, इनका बूढ़ा का खिचड़ी खिचड़ी परी बा। जाई देखी कही। ए अम्मा। का बा? मुँह लटकाए आके खड़ी होई गई। ए अम्मा, का कही, हमरे कहा तो डरी लागत बा। अरे लागत बा त का कहा आए है? जा। अरे नहीं अम्मा, बहुत जरूरी बात बा। तो कहा तू काहे ना? हे अम्मा, अपने माई के लगा फोन किहे रहे। हमार माई कहत रही कि बहिनी, हमार तबीयत खराब बा, तोहरे भौजी के तबीयत खराब बा, यही मारे अबकी खिचड़ी ना पहुँचाए पाउब। अच्छा, तोहरे माई के खिचड़ी ना जुरती बा, वह खुशखबरी आए हो हमका सुनावे। भाग मलछिनिया, भाग, भाग हमरे सामने से। खिचड़ी ना जुरती बा इनके माई। कान खोल के सुन लिहू, अगर खिचड़ी ना आई तोहरे नैहरे से, तो अपन बोरिया बिस्तरा उठा लिहू और निकल लिहू अपने नैहरे। हियाँ रहे के जरूरत ही नहीं है हमरे घरे। अरे अम्मा, ई का कहत है? हाँ, हम सही कहत हई। हाँ, हाँ, सही कहत हई। रोज का इतना इतना खर्चा हम तोहार झेलत हई, और तोहार माई छठे महीना साल भरे पे खिचड़ी घुघरी नहीं पहुँचाए सकती। कल्ले में कह दियो खिचड़ी पहुँचाए नहीं है, नहीं चली जाओ अपने नैहरे, वहीं अपने माई के लगे रहियो। अरे मोरी मैया, का करी, हमें फिर से फोन करे पड़े अपने माई के लगा। दलिद्रिन काई कहाँ के, का जानी कौने दलिद्र घर का बिटिया है कि हमरे घरे परी के। का मारिस नाक कटाई लिहिस टोला भर में। सबके पतोहन के नैहरे से घुघरी खिचड़ी आई गए, इनके माई खिचड़ी ना पहुँचाए पाई। जब होए तब इनके घर में क्यों न क्यों बीमारे रहे। अरे बहाना मारत होए, पहुँचावे मारा। हाँ? हेलो, हाँ बिटिया, खायू आयू? अरे माई, काव खाई, बुढ़िया वैसे हमार बोली बोल बोल पेट भर दिया थी बियाए। काव भा बहिनी, काव कहिस बुढ़िया? अरे अम्मा, बुढ़िया मनती नाई ना, कहती बा अगर तोहरे नैहरे से खिचड़ी ना आए तो तू चली जा अपने नैहरे, हम ये तुहे ना रहे दियब। अरे मोरी मैया रे मैया, यस कहती है तोहार बूढ़ा? हाँ अम्मा, कहत रही दलिद्र घर का बिटिया का जानी कहाँ हमरे घरे आके परी गयू। अगर तोहरे नैहर से खिचड़ी ना आए तो चली जाए हियाँ से अपन बोरिया बिस्तरा लइके। अरे मोरी मैया, हम तो जानी तोहार बुढ़िया बड़ी नीकी बा बहिनी। बतावा, दू दू महलिया इनके घर, चार चार ठो गाड़ी चलती बिया, दू दू तीन तीन ठो नौकर चाकर, तौने पर घुघरी खिचड़ी के ताई मरी जाती है। चला बहिनी, कौनो बात ही नहीं ना, हम ना जानत रहन तू इतना दुख झेलती है। इतना बड़े घर में बियाह किहन, सोचन हमार बिटिया सुखी रहे। अरे माई, का कही, हमें बहुत ताना मारा थी हमारे बूढ़ा। अच्छा बहिनी, तू रोयू ना, एकदम रोक्का आंसू गिरायू ना। अरे बहिनी, जितना तू रोबू, उतना हमार करेजवा फाटे। एकदम तू रोवा ना, एकदम आंसू बंद कर दिया बहिनी। चल थाई खसी बेच डाउब। हाँ, बकरा हम चल थाई आज बेच डाउब, बेच के भैया के हाथे घुघरी पहुँचाउब तोहरे खिया। हाँ, यही लागे पहुँचाउब। अच्छा ठीक बा माई, रखा थाई फोनवा, यही पिछुआवा आए है बतलाए। ना केहू देखो ओकरे तो चुगली कइ दे बुढ़िया से। अच्छा ठीक बा बहिनी, जा तू, जा बहिनी, हे रानी, रुआवा ना। भाई हम जिंदा हई बहिनी, चाहे हम सुखी रहब चाहे ना, बोला तुहे हम कष्ट ना हुए दियब। अच्छा ठीक बा माई, रुआवा ना, धर फोनवा। बहिनी, अरे ए बहिनिया। अरे हमार भैया हुए का? अरे भैया। हाँ बहिनी। आवा भैया, आवा, आवा बैठा। और भैया हाल चाल सब भले बा? हाँ बहिनी, हाल चाल सब भले बा। माई भले बा भैया? हाँ माई ठीक बा। का करी बहिनी, पैसा वैसा नाई रहा ऐसे थी, तबे नाई खिचड़िया लइके आवत रहे। तो उ तो अम्मा बतावे लागिन कि ऐसे ऐसे बात बा, तो तुरंते हम बकरा लइ जाए के बेच डाए ना पर। 9000 का बकरा बहिनी 4000 में लइके आवत है। अरे भैया, काव करी, हम तो अपने घर के मजबूरी समझती नहीं है, लेकिन हमार बूढ़ा बहुत ताना मारत हिन भैया, तबे हम माई से कहन है। बिरनू, बिरनू, अरे मोरे बिरनू, फारी के करेजवा। अरे जिन रोवा बहिनिया, जिन रोवा। अरे बहिनिया, तैं रोवत ही हमार करेजवा फाटत है। ऊंची ऊंची बखारी दिया के बियाही दिहा हे भैया बिरानू। भीतरा कई मरमवा नाही जाने मोरे बिरानू। अरे बहिनिया, तहिका बहुत कष्ट बा रे, हम नाई जानत रहे त इतना तकलीफ में है। अरे मोरे बिरानू। अरे जिन रोवा बहिनिया, जिन रोवा, रोवा ना बहिनी, हम चाहे बिकाई जाब, लेकिन हम तहिका कौनो कष्ट हुआ ना दियब बहिनी। ना रोवा ए बहिनी, ना रोवा। अच्छा बैठा भैया, जाई कुछ पानी वानी ले आई। घर वर तो हमरे बहिनिया के बड़ा नीक बना बा, मुला हमरे बहिनिया के बड़ा कष्ट बा हियाँ। ये भैया, कल चना बनाए रहन, खाए के पनिया पी लिया। अरे बहिनी, रहाई दे तू। नहीं भैया, लिया खाए के पिया, इतना दूर से आवत है, थका हुआ बा, लिया ठंडा ठंडा पानी पिया। अच्छा लाव, जब नाहीं मानत है तो लाव। ई का बा दलिद्दरवा के बिटिया? ई कहाँ के भीख मंगा हुए? हमरा सोफा बैठाई देहे है। अरे अम्मा, हमार भैया हुए। अच्छा, तहार भैया हुए। त भुइँ में जगह नहीं रही, भुइँ में ना बैठाई पायू? हे, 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 उतरा नीचे बैठा, नीचे बैठा। हाँ, अरे अम्मा, काहे रिसिही परत हऊ? चला हम नीचे बैठी जात हई, गुस्सा ना। हम नाई रही त मालकिन बन जात ही। इनका रसगुल्ला खवावे कौन जरूरत रही तुमका? डब्बा में चीनी नाई रही, चीनी दे दे होतू, फाँक के पानी पी ले होते। कभो बतासा को मुँह देखे हैं? रसगुल्ला खवावे चली है अपने भाई के। का हो, तोहरे शरम नाई लाग? पाई गया गबर गबर खाई लागे। दलिद्दर कहूँ का। ए बहिनी, हम पानी ना पियब बहिनी, हमरे पियास नाई लागे। अच्छा हे अम्मा, यही झोरवा में खिचड़ी लाए है, लिया धई लिया। ई का बा, ई खिचड़ी हुए? अरे अम्मा, जौन उनके आटा जुरा बा तवन लाए हैं। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, बहुत ज्यादा हमसे जबान ना लगावा। अच्छा अम्मा, अब हम जात हई, बहिनी चलत हई हम। ठीक बा भैया, जा। अरे अम्मा, माई कही है कि कहि दिहा उनके बूढ़ा से कि खिचड़िया के दिना पठाई दइहैं, तो अम्मा खिचड़िया खवाउब अपने बहिनी काने, पठाई दिहू। खिचड़ी ना फिचड़ी करे जइहैं, चली जइहैं तो घर का मजना सहितना के करे, खाना पीना के बनाए, कपड़ा लत्ता के छाँटे, खिचड़ी फिचड़ी करे ना जइहैं, आया ना आने वाने। रहै दिया भैया, हम ना जाब खिचड़ी उचड़ी करे, यही हम खिचड़ी बनाई लियब। अच्छा ठीक बा बहिनी, हम जात हई, पाए लागी अम्मा। हाँ, हाँ, पाए लागी, जा, जा, जा भगा, जा। यह देखा, खिचड़ी आई बा, एक पौआ लाई, तीन चार ठो गट्टी, पाँच छह ठो ढोंढ़ी बाँध के देहे। यह खिचड़ी आई पठाए है तहार माई। अरे कह दे होतू नवई देहे होती। अरे तो काव करे अम्मा, छगड़ी वगड़ी बेच के कौनो खान जुहा जुगताए के दिहिन ही। कम से कम उहे वतना दई दिन बहुत बा। दलिदिरिनिया, तुहू वैसे हउ, आ तहार माई वैसे है भीख मांग। हने ले, ले जा अपन घुघरी खिचड़ी, डाई ले। हाँ? अरे मोरे भैया, अरे भगवान हमका उठा लेते तब बाऊ। ये ले भले हमार बाबू हम एकदम गरीबे घर में बियाह करे होते, तब हम सुखी रही। का जानी का करे हमार बाबू इतना अमीरे घर में हमार बियाह कई दीन। रोज रोज हमें ताना सुने के मिलत है। अपने बराबर केहू घरे बियाह करे होते तो आज हमें ई ना देखे के पड़त। आहि रे मोरी मैया, ई दखिनाही का भा? अरे का भा रे दखिनाही, का भा, काहे रोवत है? अरे हमार बड़की जिज्जी हो। अरे का भा बहिनी, का भा, काहे रोवत है? अरे बड़की जिज्जी, हमार भैया आए रहे खिचड़ी लइके। कब? अबही के। जा बहिनी, अक्का आखिर हमका ना बताई, कम से कम हमहू मिल ले होइत भैया से। अरे बड़की जिज्जी, बूढ़ा फटकार के भगाई दी। तब का हम तुमसे बताई? अरे मोरी मैया, ऐसा कई दिही बूढ़ा। अरे जिज्जी, कहती रही तोरे नैहर से है तनी खिचड़ी आई बाय, और माई दादा दलिद्दर हैं। अच्छा? अरे जिज्जी, हम काव करी, रोज के रोज बूढ़ा हमका ताना मारा थे ना। अच्छा, ये दखिनहा बहिनी, रोवा ना, रोवा ना, तू एकदम ना रोवा। अब बहिनी, अपने घर में कौनो चीज की कमी बाय? सब तो भगवान देहे हैं, सब तो भरा क जरा बाय। अपने सबका भैया बाबू मोहारे पाए जाए, वह वतना बहुत बाय। चाहे कुछ लिए दिए, चाहे ना लिए दिए, मोहरवा पल्ले आए गए, वह बहुत बा बहिनी। हाँ जिज्जी, वका हमहू तुहू समझत है, लेकिन बूढ़ा नाई समझती। अरे बूढ़ा के मारा गोली, बूढ़ा के ऐसी के तैसी, पूरी जिंदगी बूढ़ा के ना चले। अब बतावा, एक ठो भाई आई रहा बेचारा, वका इतना अपमान की। ये बुढ़ंचा का समझत ही न अपने आप का। अरे बड़की जिज्जी, हरदम हमका ताना मारा करा थी। अच्छा चुप रह तै दखिनही, रोवा ना, काहे तू रोवत है? हम हई, हमारे रहते तू टेंशन ना लिहो, खुशी मना के रहा, बाकी हम देख लिया। हंसा, हंसा, हंसा। हाँ, एक आंसू आँखी में लायू ना। अच्छा जिज्जी, ई बतावा, हमरे नैहरे वाले गरीब हैं तो हम काव करी? वो सब वैसे परेशान हैं तो का उनके सबसे हम मांगी? अरे बहिनी, हमेशा नाय जानत रहन कि बूढ़ा ऐसी है, लेकिन तू टेंशन ना लही दखिनहा, हम बुढ़ंचा का दिमाग सही करे जानी थी, ना राहे लगाई दिहन तो कही। एक काम कर दखिनही, जैसे जैसे हम कही वैसे वैसे कर। हाँ ठीक बा जिज्जी। देखो, तै पेट से हइये है, हाँ बड़की जीजी, पाँचवा महीना लाग बा। हाँ तब बस, आपन तैयारी बनाई ले और चली जा अपने नैहरे। अब आगे जौन करे बा हम करब। अच्छा ठीक बा जीजी, आजे हम चली जात हई। अच्छा ठीक बा, तैयार होइ जा और जाए लागी तो बूढ़ा से मिल लिहू, कह दिहू जात हई हम अपने नैहरे। ठीक बा जीजी, जैसे जैसे कहती है वैसे वैसे करब। चला ठीक बा, तू तैयार होई के जा, हम भैंसिया बहरिया आई। हाँ जा जीजी जा। अम्मा पाए लागी। कहाँ जाती है? जात हई अपने नैहरे। हाँ जा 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 जा। जात हई अम्मा, वही निमुक उमुक जाब तब आउब। हाँ जा, जितना दिन मन कहे उतना दिन ना आऊ, जा। जा भतार काटो, पिंड छूट तुहसे। हियाँ रहती तो हमें हर महीने अल्ट्रासाउंड करावे के परत, कहूँ जांच करावे जाए के परत, कहूँ चेक करावे जाए के परत, दवाई लिया, सुई लिया, हे करा, होई करा। अब फिर नचाए जाती तो डिलीवरी के पूरा खर्चा हमहिन का देखे के परत, अस्पताल लइ जा, इनका डिलीवरी करवावा, कहूँ ऑपरेशन फपरेशन का नौबत आइ गए तो और चला 50,000 खर्चा करा। भले चली गए, झंझट से छुट्टी मिली हमका। यह तो हम चाहती रहन है। जा जा जा, रहा वही नैहरे में। देखियो बहिनी, हमार देवरनिया चली गई तो हमार बुढ़िया केतनी खुशी बे। रहा बूढ़ा, ज्यादा दिन ले तोहार खुशी नाई ना। आज 3 महीना बीत गवा, अबहीं कौनो खबर ही नाई आई हमरे देवरनिया खिया। लिया बहिनी, का जानी कहाँ से फोन आइगा। हेलो, गोर धारी दीदी, के बोलत है बहिनी? अरे दीदी, हम तोहरे देवरान के बहिन बोलत हई, तोहरे बेटवा भवा। अरे बहिनी फुरे हो? हाँ दीदी, अबहीं के घंटा भवा। तोहरिन खान बा बढ़िया तंदुरुस्त हट्टा कट्टा। अच्छा अच्छा, हमहिन का पारा बाया। चला बहिनी, बढ़िया खुशखबरी सुनाए। अरे बहिनी, हमरे देवरनिया के लड़िका भवा बा। जाई अपने बूढ़ा से बताई जल्दी। बूढ़ा से बताई का, बूढ़ा के आज झटका दियब खूब तगड़े में। हाँ, बहुत बूढ़ा अत्याचार किहे रहिन हमरे देवरनिया के ऊपर। ओकरे नैहरे वालन का बहुत सताए हैं। आज चलत हई बूढ़ा से कुल कसर निकारब। जुग जुग जिए सुललनवा, भवनवा के भाग जागल हो, हो ललना लाल हुइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो, हो ललना लाल हुइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। अम्मा, हे अम्मा! का बा रे मटकी? अरे अम्मा, बहुत बड़ी खुशखबरी बा। कौन खुशखबरी रे मटकी? हे अम्मा, हमरे देवरनिया के लड़का भवा, तोहरे नाती भवा। एहमा कौन बड़ी बात बा मटका? दुइया हुआ थे, चाहे लड़की होए, चाहे लड़का होए। लेकिन हे अम्मा, साथे साथे एक ठे बहुत बुरी खबर बा। कौन बुरी खबर बा रे मटकी? हे अम्मा, हम सोचा थई कैसे तुहसे बताई। अरे मटका, बतउबू ना तो हम जानब कैसे? अरे अम्मा, का कही, हमरे मुँह से निकरता ही नहीं। ना निकाला मटका, रह दिया। भतार काटो, बतावती नाई जवन हुए, बुझरी बुझावती है। अच्छा रह जा अम्मा, खटिया में बैठी तब नीक के बताई। हे अम्मा, लड़कवा जवन भवा तोहर नतिया, उ दुअखे में भवा बा। पंडित जी पतरवा बिचारिन, कहिन बहुत बड़े दुअखे में भवा बा। हाँ। अरे अम्मा, पंडित जी पूजा पाठ करे के बताए हैं। हाँ। हे ना अम्मा, और सुना। तो बताओ तो ना मटका। ए अम्मा, पंडित जी कहे हैं ना कि जतनी पूजा हम बताए दिया थई, वतनी पूजा ना चढ़ाई गए, तो यह जानी लिया लड़का के दादी, यानी कि तोहरे ऊपर कोई दुख आई जाए। आय, ई का कहत है मटकी? हाँ अम्मा, सही कहत है। अरे कवन कवन पूजा चढ़ावे के बा? हे अम्मा, पंडित जी सात गोला नरियर मांगे हैं, कहे हैं लड़का के माई की ताई 6 महीना ई गरी, छहारा, बादाम, मुनक्का, ई सब खतम ना हुआ के चाही। सोंठ, पीपर, जीरा, गरी, मुनक्का, कुलिया के बरिया खरीद के लड़का के दादी, लड़का के माई के दिए। अच्छा? अच्छा ना अम्मा, और सुना। हाँ, बताओ, बताओ। अरे अम्मा, पंडित जी कहे हैं कि 1 किलो, 2 किलो ना, कम से कम 1 कुंटल सठौरा बनवाई के और लड़की के पूरे गांव भरे में बंटवावा जाए। अब ओका के बांटे? लड़का के दादी, यानी कि तू बांटा अम्मा, तू। का? हाँ अम्मा, हाँ। और सुना। और हे अम्मा, पंडित जी कहे हैं कि लड़की के घरे में जेतना मनई हुए, सबकी ताई एक जोड़ी, एक एक जोड़ी कपड़ा लड़का के दादी ले जाए के दिए, माने दान करे। का? हाँ अम्मा, हाँ। अरे अम्मा, इहे ना, और सुना। अब पंडित जी कहे हैं कि 1.5 लाख रुपया कैश लड़का का दादी लइके जाए के लड़का का नानी का दिए। का कहियो मोटका? अरे अम्मा, हम नाय कहन, पंडित जी कहे हैं। अरे अम्मा, पंडित जी इहो कहत रहे कि अगर लड़का के दादी 1.5 लाख रुपया लड़का के नानी का ना दीही, तो लड़का के दादी मरी जइहैं। अरे अम्मा, तुमका कुछ हो जाए तो हमरे सब का करब? अरे मोरी मैया रे, इतनी बड़ी पूजा बताए दिहिन पंडित। अरे हे अम्मा, अब पंडित जी कहे हैं कि बिहाने अगर ई पूजा ना चढ़ाई गए, तो लड़का के दादी गई काम से। अरे मोरी मैया रे, अरे मटकी, अरे मटकी, अपने मोबाइलिया में ही लागे फोन लगाओ, जल्दी बनवारी के बुलाओ। हेलो, झिनकू बप्पा, हना लिया अम्मा बात करिहैं। लिया अम्मा बोला, फोनवा चालू बा। अरे हे बनवारी भैया, बनवारी भैया सुनत हया? हाँ माई बोल। अरे हे भैया, यही लागे चला आवा घरे और हमार एटीएम लेके जा और जल्दी से 2 लाख रुपया निकाल के लेके आवा हमरे खाता में से। अरे माई, ये अचानक 2 लाख रुपया की जरूरत कैसे पड़ी? अरे भैया कुछ ना पूछा, खाली तू जल्दी लेके आवा। अच्छा ठीक बा माई, लेके आवत हई। हाँ जल्दी आवा। ए मटकी, खड़ी ना रहो, जा बड़का झोरवा लेके आ जल्दी। चल हमरे साथे, चल कुल सामानवा खरीदवाए लाई बजरिया से। अब आजे संझक पहुँच जाई छोटकी के नैहरे। अरे मोरी मैया रे, हमरे जिंदगी के सवाल बा। अबहीं हम मरे नाई चाहित दादा। अरे मोरे बापा रे। देखियो बहिनी, आइ गई बूढ़ा राहे पर। यही से पुरनियवे कहा थिन बहिनी, जब सोझे अंगुरी से घिउ ना निकरे, तब अंगुरी टेढ़ कइ लिया चाही। हाँ?